का लड़के, कुल आम बिकाई गया? हाँ बाबू, कुल आम बिचाई गई, सड़लका बचा बा। अरे सड़लका केउ ना लेहेस? नहीं। अइसन करना, तै लेके चल अगले गाँव में। हम जैसे से कहब वैसे किहे, हम पीछे आवत ही, इहो बिकाई जाए। ठीक बाटे। हाँ, लेके चल, हम पीछे आवत ही। का रे हे लड़के, काहे लोटत है ताई? अरे हम तोहरे गाँव में आम बेचे आए रहे, कुल बनरवन मन मस्त मस्त आम खाए के कुल खराब खराब छोड़ चला गए। अरे बानर बहुत दुष्ट होत हैं, तोरे बाबू मारिहीं तोहका। हाँ, बहुत मारिहीं हमरे बाबू अब। तो घरे जिन जाया तू। अरे का बा भैया? अरे, ई आए रहा अपने गाँव में आम बेचे, बनरा कुल आम एकर खा ले, सड़लका उहै छोड़े बाटे, ये लोटत बाटे हुई भी नहीं। अरे, एकरे साथे बहुत गलत होई। हाँ, गलत होई भाई, ये लोट जिन, जानत है। अरे मार बाबू मारी तब। अरे। हाँ? यही होई, का होई रस्तवा में? अरे चाचा, जानत ही, आए रहा आम बेचे, बनरे कुल आम एकर सही खाए ले, जौन खराबका उहै छोड़े बाटे, लोटत है। अरे लोटे ना, घरे जात कैसे, काउ बताए अभी? अब का घरे मार खाबे। मार खाबे के? अरे तोहई सब शर्म लागे, तोहरे सब गाँव आम बेचे आए बेचारा, कहो कुल बानर खाए लेकिन सड़लका बचा बा, एका सहयोग करा, घरे जाए बच जाए, मार जाए, एकरे घर वाले बहुत मार मारिहीं। तो कवन सहयोग हम सही करी? अरे कवन सहयोग, पैसा है ऐसे निकारा यार, हैया देखा हम ले बेटवा तई, ले अपने बाबू दे दिए, कह दिए आम बिचाई गए, ई जिन बताया बानर खाएब ना, तो सब शर्म ना ले, तू सब दा यार एका। दे हम उसे? और का दे दे बेचारा, काउ खाए पिए, घरे वाले बहुत मार मारिहीं। ले पकड़ भैया। ले बेटवा कुल। ले ले। तमाशा देखत हैं सब खड़ा हुई, जा जब चला बेटी, चला। तमाशा देखत हन, उनके गाँव के बात है सोचे। ये सब आई हन, कहो गाँव जुट तमाशा देखत रहन। हे बेटवा, लागा सब चला गएन, कितना पाए? देखा बाबू, देखा। दो, तीन, चार, ये बहुत रुपये पाए है। धर, धर, कुल सड़लकउ धइ ले, ले चल। देखा चला बाबू दूसरे गाँव में। हाँ, देख, कितना आइडिया लगाए, सड़लकउ आम बिकाए, पैसे मिले, चल। चल, हम गाड़ी लेके आओ। दिमाग सबके चाहिए। और का, केउ जान नाहीं पाएन हम बाबू है तोहारे ने, लेके चल घरे।